लावा दरुइया दे, अपने घोड़वा के दी, सब कब्जा में होए। यार, का बताई यार, बहुत परेशान ही हम। का भा हो? अरे का बताई, मुड़वा हमार यार 2-3 महीना से इतना पिरात है कि हर जगह दवाई दिखाए डालेन, लगत सही ना होत है काम। आवा हमें लगे, इन्हें बाबा है, उनका दिखाई दी, सही होइ जी तो है। यार हमका बाबा बचिया चक्कर ना फंसाओ। अरे आवा एक बार, जैसे इतनी रुपया पैसा कौड़ी फूके, ऐसे आवा एक बार और देख ले, बाबा के दिखाई दी, आराम होइ जी, माना बात काम है। आवा चला दिखाई दी, एक बार दिखाई ला बस, ना आराम होए तो ना कहबे। एक बार बाबा का आवा हमरे दिखाई दी, चल आवा। चल तोरो बात मान ली, एक दाँव चला चले, शायद तोरे आराम मिल जाए, चल। चला, ऐसे बाबा का रास्ता है। ये कौन रास्ता है यार? यार, ये जंगले कहीं चलता है, बाबा बचिया चक्कर में कौनो कीड़ा बीछी न काट ले। बाबा, बाबा ऐसे जंगले में रहबे करत, यही ले चाहते एक बार बाबा के दिखाए ला, सब सही हो जाए। यार, कहूँ सही बाबा होइहैं, सही आना है, बंतू बाबा होइहैं, फंस जाबे यार। बहुत सही बाबा है। बाबा, बाबा के लगे बहुत कठिन रास्ता गया परस्पर श्रम से। कहाँ, कहाँ यार, देखा तहाँ निहुरे पड़ा था, ऐसे चला यार, सीधे। बाबा के लगे, ऐसे भर्र से निकला जो है। अरे यार, तू जौन जौन काम करावता, मार दे गई, ये उल्ट जावे यहीं लंबा लंबा। अरे, अब बाबा घर आइगा है, दिखवा देते ही सही होइ जाए, एक बार देख लो बस। अब बाबा। ये नहीं बाबा आए हैं यार। हाँ, ये नहीं बाबा आए। बाबा, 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 नहीं हमारा भाई है, नहीं देख लेता, बहुत परेशान है बाबा। बाबा, इनके मूड़ पिरात है बाबा, देख लिया। अरे मार, वो घरवा सोवत रहा दोपहरिया में। बाबा कहते तो हम चला जाए, तारा गोड़वा बुला लाई। बैठ। अवघड़ बुलावे जाए बस, वो अवघड़ ऐसे ना आए, और बहुत तप करे के परत है, तब अवघड़ आवत है, अवघड़ जगावे जात है, चूतिया ससुर। बाबा, अब देख लेता भाई, हमरे मूड़ बहुत पिराता बाबा, अब तोरे अलावा केउ सहारा है ना बाबा। दोपहरिया में लेके चला आवा। बाबा, तो अवघड़वा कहाँ बुलावा, हमें बोला, जगाए दियो का? चुप। बाबा बहुत उम्मीद से लेके आवा, इनका बोले है कि बाबा के लगे चलबे ठीक हो जाबे। बाबा बहुत उम्मीद या बहुत भरोसा से लेके आवा, बाबा इनका ठीक करा तू। चला ठीक है, हम देखत ही। एकरे ऊपर 36 जिला, 36 गांव, 36 चौराहा का परेत बास करत बा भूत। यार, हमें मुड़वा पे इतना ज्यादा प्रेत है? इतना ज्यादा है। अब अवघड़ का बुलावे के परे, अब अवघड़ के आए बिना काम न होए। जा जल्दी दारू लेके आओ, अवघड़ तुरंत आए मांगे। हाँ। जा, जा लेके आओ, हम देखत लागे बाबा। हाँ, जा जल्दी से लेके आओ, जा जल्दी से। कौनो जगह है बाबा हमरे मुड़वा पे? ई बच्चा तोहरे मस्तिष्क में हर जगह घूमता है। रुक, जितना भूत प्रेत आए आज तोरे ऊपर, चुड़ैल सब कुछ बुलाई थी आज हम सब। सही बैठ, जल्दी पलथी मार के इधर बैठ। अरे देखा नहीं बुलावा, वो हमका लेके भाग जाए। नहीं, अब हम ही। ओम मसान का माई मसान जागे, यही घड़ी अवघड़ बाबा जहाँ कहूँ होया, साक्षात लेके डील पे हाजिर होया, जौन कुछ भूत प्रेत हो स्वाहा। दरुइया लेके, दरुइया, दरुइया मंगावत ही, टेंशन न ले, बस आवा पहले देखा, लड़का बहुत उथम बा, कष्ट में बा। अब लेके आए यहाँ बाबा, देखा दोपहर एक बात यार। का कहा? अउम्या ना? देखा, आपस के बात या, लड़का बहुत कष्ट में है, एका जल्दी देखा, ठीक कराओ। जाओ अवघड़ बाबा लेके आवा जल्दी, देखा, अब हम देखा थे, रुका, आवा, बाहर अब बताई थी। जगन्नाथ प्रेमानंद, ये क्या हुआ? स्वाहा। जा जल्दी तो अवघड़ बाबा लेके आवा, अवघड़ बाबा लेके आवा, एक जितना भूत प्रेत है, 36 जिला, 36 चौराहा, 36 गांव के सब कुछ सही हो जाए, ये घड़ी अवघड़ बाबा लेके। हाँ, आवा लेके जौन कुछ भूत प्रेत हो लेके आवा। आ जा लेके। या काली कलकत्ते वाली, तेरा उचर न जाए, काली मसान मसाऊ, मसान मजाऊ, यही घड़ी हाथ जोड़ के विनती की, जौन भूत प्रेत हो लेके वास कर। जितना भूत प्रेत आए करे ऊपर, ऊपर कब्जन कर। का कहा, दारू, दारू तबे मिले जब जितना भूत प्रेत होए करे हम तेरे ऊपर। बाबा दरुइया लेके आइ गा ही। जल्दी से काबू कर। बाबा। काबू में होई गए? बाबा। हाँ। दरुइया लेके आइ गा ही। काबू में कइ ले, देखा हम अपने शक्ति प्रदर्शन दिखावत ही तुम्हें। हाँ ठीक है बाबा, अब जो ना अपने शक्ति के हमका कमाल दिखावा बाबा तुरंत। दिखावत ही, देखा बे। घड़ी बाबा। ऊपर लग, नीचे लग, दाएं लग, बाएं लग, ताली बजाओ। देखा सब? हाँ बाबा, देख लीन सब, मान गएन बाबा, तोरे अंदर बहुत शक्ति है। अब ठीक हो जइहैं बाबा ये? हाँ, ठीक हो जाइए। और दरुइया दे अपने घोड़वा के दी, सब कब्जा में होए। ला बाबा, दरुइया लेके आई हो, ज्यादा ना मिलिया, थोर की मिलिया, ओकरे घर वाली पियत रहे, हमका दे दे, कहे ला इतनी बची नहीं आए। दत सारे नहीं के। बाबा, अंग्रेजी आ कि देसी? नाही बाबा, ये तो देसी आटे। दत सारे नहीं के। चला, अब यही प्रसन्न कइ लेते, कौनो बात ना। देखा बाबा, तोरे छत्र छाया है बाबा, बहुत मुश्किल से लेके आवा है इनका बाबा, देखा इनका। जितना 36 गांव, 36 जिला, 36 चौराहा, जौन कुछ भी भूत, प्रेत, चुड़ैल बास करत हो, सब यहीं मार जल्दी से। वो घोड़वा लेके आओ। यार, हमार तो मुड़वा सही है क्या हो? देखा? हाँ बाबा, मान गए। आराम बा? या बाबा, आराम हो गया, लेकिन हमरे पूरी शरीर में खुजली होए लाग। बस सारे नहीं के खुजली यार, रोग लेके आए, यहाँ दिखाओ खुजली रोग, हम थोड़ी देर जाएगा लेके हॉस्पिटल दिखाओ क्या? का यार, तू जो ना हर जगह बेइज्जती करा देता, चला। जा सारे, तोरे खजुली भरी, हमका बताया ना तू कबो। अरे हमरे खजुली ना भरे, हमका लागत है कुछ सार खुदे भूत प्रेत वक्त जितना खजुली वाला भूत हमरे ऊपर छोड़ दीस। ऐसा कैसे हो सकत है? लाग फंसा दिया हमका।